सरसैया वरसैया कटाई दवाई लिहियो? नाही बहिनी, कहाँ हमरे बहिनी सरसों फरसों कटी बा, पिठरिया तो बवाए रहन बहिनी। चलो ना निपटाई लिहियो बहिनी। चनवा तो और पिठरिया बवाए रहन बहिनी, उ तो और पिठरा बाटे। अब बहिनी चनवा हमार एकदम हरियर रही भाई। अब तोहार सरसैया वरसैया दाएं उठी सुखे क माई। और का बहिनी, हमार सरसों वरसों कहिया न दाएं उठी, हमार पतोह एतनी चरफरी बाटे, कुल फटाफट फटाफट घरहूँ से लइके बहरहूँ ले कुल काम हाली हाली कइके कुल फेंक दिया था। जानो बनवारी क माई, हम तो सोचत रहन कि सबके दू दू तीन तीन पतोह हईन, हाली हाली कुल काम कइ लेइहैं, और हमार एक्कै पतोह बाटे, उ कैसे कैसे कुल करे, घरहूँ बहरहूँ कैसे संभारे। तवन बनवारी क माई, तुमसे का हम बताई, बखान नाय करत हई बहिनी, अपने मुँह मिट्ठू नाय बनत हई, लेकिन जानत हई, एतनी नीक पतोह पाए गे हई, एतनी बढ़िया पतोह पाए हई कि का कहबै करी हम। जानत हई बहिनी, टोला मोहल्ला में केहू के पतोह नाय सोए के उठी रहती, ओकरे पहिले हमार पतोह उठ जात है सबसे पहिले। उठे बहिनी, अपन घर के काम धंधा करे, नहाए धोए, पूजा पाठ करे, नाश्ता बनाए, चाह बनाए, खाना बनाए, तब के झटपट बर्तन मांजे, सबके कपड़ा छांटे, ओकरे बाद गोबर पानी, तब के 8-9 बजे खेतवा पहुँची जात है। सबके तीन चार पतोह बहिनी, और कहाँ हमार अकेले सबके बराबरी कइ लिया था। देखी सी बादर भवा बाटे, गए अकेले सरसों वरसों काट के, कुल एकदम बांध बूंद के फिट कइ दीस, ट्रैक्टर मंगाए के दमाई लिहिस। हाँ बहिनी, बदरी तो किहे रहे भगवान ओन्हन बीचे, वही जे काट दाई लिहिस, वही भले होई गवा, लेकिन हमार तो सरसइये नाहीं तैयार रही ओई समय पर। नाही बहिनी, हमार पतोह बहुत चरफरी बाटे, सरसों कटाई दिहिस, सरसों दमाई लिहिस बहिनी, कुल धनिया उखाड़ लाई, धनिया पीट पाट के ओका पछोर बीन के झुरुआ सुरुआ ओका धई दिहिस। और वही बहिनी चना हमार तैयार होई गा रहा, चनवो काटी लाई, चनवो पीट पाट के धई दिहिस। थोड़ी अरसी रही, थोड़ी बाकड़ा बैठाए रहन, कुल झुराई, जैसा बहिनी झुरान, तैसा कुल लाई लाई पीट पीट झुरुआ झुरुआ सब हमार स्टोर कई के धई दिहिस। अरे सुखे के माई, पाए गए हऊ लायकदार पतोह, त बहक लिया जेतना बहक पावत हऊ, हमरे सबके खान पाए गए हो तू छुतहरिन, तब तू हमरे सबके खान बैठ के रोती। काहे बनवारी के माई, तोहरे तीन तीन पतोह हई तब तू रुआवा भला। हमरे तो जेतना एक टहल 1 घंटा में करे, तोहरे तीन तीन जनी हईन सपार के धई देई हैं। सपार के धई देई हैं। अरे बहिनी देखियो ना, कुल एकदम से चमना चमन कई दिए। ई ना कहत हैं कि भतार काटिन अब परसन तापे मरी जात हिन पटियाइतिन में। पता हुआ बहिनी तो हमरे कई लिए चरफरे। दू दू तीन तीन मिली है ना तो पटियाइतिन में मरी जात हिन, हई मसेन में मरी जात हिन कुल मिली। कहे हम ना जाब घामे में, उ कहे हम ना जाब, उ कहे हम ना जाब, कौनो कहे हम बर्तन ना मांजब, कौनो कहे खाना ना बनाउब। जब तक खेती काम ना रहे बहिनी, तब तक चूल्हा के लगे ना जा कहा को जनी का। वह कहिहैं मैं ना बनाऊंगी, वह कहिहैं मैं ना बनाऊंगी। कटिया पिटिया के दिन आई जाए ना, तब तीनों के सौकी लागे, कहिहैं आज हम खाना बनाउब, हम गेहूं काटे ना जाब, हम खाना बनाउब। बड़का कहिहैं हम बनाउब, मझिलका कहिहैं हम बनाउब, छोटका कहिहैं हम बनाउब। अरे सुखे माई, तुहू वैसे है, अबहीं तो तोहर हाथ गोड़ मजबूते बा, कह दिया करा खाना हम बनाउब, जा दोनों तीनों जनी काटा, अपन तू छाहे छाहे बनाई दिया करा, दाल भात छोड़ दिया करा, दाल चुर जाए, भात बनाई लिया करा बैठे बैठे, और हाथ पैया रोटी बनाई धई दिया करा, अपन खाई आवे तो खा करे। कम से कम खेतवा कना जावा तो सिरजी उठे। देखत है वैसे अब की बार मौसम सही नाई ना, जब तब बदरी होई जाती बाटे। हाँ बहिनी सही कहत ही, वही बादर बाय। कल यहाँ रतिया में नाई देखियो, तुरंते तीन तीन देर में पट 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 बरसई लाग है। और ये बनवारी के माई, हम अपने नैहरवा फोन किहे रहन, हमार भौजी कहत रहिन कि अपनी वरिया पाथर गिरा बा, बिट्टी पाथर। हे, यहाँ बड़ा बड़ा ओला गिरा बा हमरे वरिया। हाँ, तबे तो मजे के जुड़ाता ही बाटे। नाई देखत हो, इतना जोर घाम हुआ था, इतना जोर घामे से मनई के रहाइस ही ना हुए गर्मी के मारा। अच्छा ठीक बा हो बनवारी के माई, अब हम चलत हई, हैं? चली देखी बहिनी, पतोहिया बनाए होए, अगोरती होए, जबले हम जाब ना तबले खाए ना। नहीं, नहीं, जा बहिनी, जा, जा, तोहरे जाती नहीं, वो भूखे पियासे बैठी रही। हाँ बहिनी, कौनो चीज बनाई है तो बैठ के हम का गोरी है, अम्मा आवे तो खाई, ना मजाल बा कि जीभी डाल ली है। अरे बहिनी, बड़ी सपूत पतोह पाए हो, लायकदारी बा तोहार पतोह कि तुहार इतना आदर करत है। तीन ठो हमरे यहाँ भतार काटी बनाई ना कि गबा गब, गबा गब, अपने पेट भर लिए, अपने कोड़ा भर लिए, बूढ़ा पूछिहैं बाद में। नहीं बनवारी के माई, हमरे पतोह की आदत ही नहीं ना, जबले कुछ बनाई है, जबले हमें देई है ना, तबले खाती नहीं। अच्छा ठीक बा बहिनी, चलत हई हैं। हाँ, हाँ, जा बहिनी, जा। कहती है बहिनी, अबहीं 2-4 साल पहिले सुखवा घर का कवन हाल ही रही। मड़ई सेवाए बहिनी ओकरे घरे खपड़ा नाई जुरत रहा कि खपड़ा के देवाल, माटी के देवाल धइली और खपड़ा छाइली, जानी? वही मड़ई में माई पूत के बीतत रही जिंदगी। वही निहात रही बहिनी, दिन भर कमा के लइके आवे तो संझक चूल्हा बरत रहा। तबन हो देखा बहिनी, जब से ओकर मेहरी आइ गए, का जनी के बहिनी ठिकवाए दिहिस, काई कवन अगुआ, कि तुमसे का बताई, एतना बढ़िया मेहरारू पाई गवा कि ओकर तो जिंदगी बदलि गए। इतनी नीमन पतोह पाई गए बहिनी, सुखवा क माई, कि एकदम देखबू तो एतना मेहनती, एतना मेहनती। 8-10 बीघा खेत रहा, लेकिन बहिनी कुल गिरह धरे रहे ओकर दादा, दारू पियाई के चक्कर मा एक्कौ खेत नाई रहा कि रहा हुए। जब से ओकर मेहरारू आवे लाग, सुखवा का हूँसी हूँसी, हूँसी हूँसी रोज कमाए पठावे। और कमुआए कमुआए बहिनी सब खेत छड़ाए लिहिस। वह देखत हऊ, 10 बीघा खेत बोवती बाटे, 4-5 बीघा सरसों कइ दिए, 4-5 बीघा गेहूं कइ दिए थे बहिनी, गन्ना बोए दिए थे, और आधा धइली, आधा का तीन मनई केतना खाबे करिहैं, खाए भर का धइ लियत, बाकी बेच दियत है, आ तुरंत खाता में पैसा जमा कइ लियत है। अब बहिनी उहै पैसा निकलवाए निकलवाए, गन्ना का पैसा, गेहूं का पैसा, धाने का पैसा, आ उहै बेच बेच बहिनी देखत हऊ, दुई तल्ला घर बनवाए लिहिस। ताई सोने का आयरन गढ़ाए दिहिस काने महकाए, आ गटई में पहिरे ताई सीकड़ी लई दिहिस, अपनी ताई कुल चीज हमेशा पहिने रहत है। आ सुखवा उहै फटहा फटहा बुसट, फटहा फटहा पैजामा पहिरे रहत रहा। अब देखबू बहिनी नवा नवा कपड़ा झारे रहत है। एकदम बहिनी ओकरे घर के तस्वीर बदल गए। तो बहिनी, तीन जने हमरे हई भतार काटिन। जब से आई गई बहिनी मारिन हमरे घर के बंटा धार कई दिहिन। हाँ? कु बहिनी जबले एनहन नाई रही तबले हमरे घर मा सुख शांति रही, संपन्नता रही, कौनो चीज की कमी नाई रहत रही बहिनी, न खाए का, न पिए का, न पहिरे ओढ़े का। लेकिन जब से एनहन दलिद्दरिन आई गई तब से बहिनी जैसे एकदम दलिद्दर घर हाली गबा हमरे घरे मा। एकदम बहिनी खौखिरिया मची रहा, नून जुहाए तेल ना, तेल जुहाए नून ना, नून जुहाए मसाला ना, उ निहाद भई बा जानी। तब के बहिनी तीन का तीनों पतोहिया हमार होइ गई अपने मन के। मैं अपने मन से दुख कमाई धरे, मैं अपने मन से दुख कमाई धरे, मैं अपने मन से दुख कमाई धरे। जबले बहिनी हमरे हाथे में पैसा आवत रहा, तबले बहिनी हम घर गिरस्ती अच्छे से चलावत रहन। लेकिन जब से सब अपने अपने मेहरी के अंडर में पैसा करे लागे, तब से बहिनी सब होइगा हमरे घर के बंद। पैसा नहीं खर्चा करे चाहत बहिनी, मैं कहिए वही दिए, मैं कहिए वही दिए, मैं कहिए वही दिए। त का करी बहिनी, दइहे, दइहे सब जनी, नहीं तो है जब राशन पानी रहा, तुहे बेच बाच के लाई लाई दी, तुहे खात ही। ए त या बहिनी, सबके सरसों कटि गए, दाएं उठी, सब दाएं दाएं अपने घर मा धइलिन। अब वही हमरे सरसों कटी नाई ना, लेकिन तीनों मिला के कौनो के परवाह नाई ना कि सरसैया कटे कि ना कटे। ना एनहन का एक्को मिनट गोड़ रुके घर मा, एक्को मिनट की ताई घर मा गोड़ नाई टिकत। यहाँ से वहार, वहार से वहार, दिन भर घर दुआरिया दियती रही हैं। टहल कौनो करे कहि दिया, त कहिए हमरे पास टेम नाई ना। आ दिन भर बहिनी दीदी बतलाए ताई टेम ही रहत है इनके तीनों जनी के। ये देखी कहाँ घुसरी हैं तीनों जनी, कहाँ कैसे बतलाती हैं बैठ बैठ। कहो हे बड़की जीजी, खजूर के मेला नचकात बाटे, जल्दी जल्दी गोहूँ वहूँ काट डाल लिया, ओकरे बाद मेला देखे चले के बाटे। अरे गोहूँ चाहे कटी हुए और चाहे ना कटी दाए हुए, लेकिन मेला देखा तो चलबे करब। हे बड़की जीजी, पिछली दइया खान एकदम संझैया ना चलियो, एकदम संझा के जात हियो तो कुछ देखे उखे के मिलत नाय। तिनची समकियरे चलियो, तौने खूब दोपहरे में चलियो, एकदम दोपहरे निकल चलियो 11-12 बजे ले। बढ़िया तौने 1 घंटा में पहुँच जावा जाए और दोपहरे से लइके 3-4 बजे ले मेला देख के और लौट आवा जाए समकेरे घरे। और का जीजी, एकदम संझक बहरी आत हूँ, पहुँचत पहुँचत ऐसे रात होइ जात वहीं। तो का वहीं मेला देखा का, तुरंते हालत तुरंते निकल के भागत हूँ। वहीं ना कुछ खरीदे मिले, ना कुछ देखे मिले। ए जीजी, सुनात बा अबकी बहुत बड़ा बड़ा झलुआ आए। अबकी चलू जीजी, बढ़िया बढ़िया झूला झूला जाए। हाँ, समकेरे बहरी आई जाई है तो झूला झूला पाई जावा जाए, नहीं फिर आधी रतिया चली है तो का झूला झूलबू, खाली आँखी से देख के वैसे चली आए। अरे तो ललकी, पिछली दइया बझौला रहा, वही बाजी गए रहन अपने सब, ओकरे मारा लेट होई गा रहा ना। देखियो ना है, सरसैया काट के धरे रहन अपने सब। कहा, के तो कई रोज कहन बूढ़ा से कि अम्मा ट्रैक्टरवा बलवाई लिए, सरसैया दमाई लिया जाए, सरसैया दमाई लिया जाए। लेकिन जब कहा बुढ़िया बलाई हुए ट्रैक्टरवा, जौने दिन बुढ़िया जानिस कि आज मेला हुए, वही दिन ट्रैक्टर बलाई से कि तौने ये सब जनी सरसों दाम भी आई जाए और मेला देखा के ना पावे। लेकिन हम माने वाली है, हम बूढ़ा ले ज्यादा जिद्दी है। हम कहन चला, हम मेलवा देखा तो जाबे करब, चाहे जैसे जाई। सरसैया दाई के, यही मारा संझा होई गई, तब्बो हम मेला देखे गए तोरे सबका लइके। हाँ जीजी, बात तो बाटे, जौन चीज जिद बांध लिए थू, ओका पूरी कई के तब्बे छोड़ा थी। हाँ, और का, यही से हमार बूढ़ा, हमार मामा बहुत डरात हिन। ये कहत हिन कि ई करे अपने मनहिन का, एका बोले बेकार बा। नाही जीजी, पुरखा पुरनिया हुए, बड़ी बड़का हुए, सास हुए, कुछ ओनहु कहावा कई लिया करा। अरे बहिनी, अरे चटकीला बहिनी, वही तू जानती ना है, अगर बूढ़ा ज्यादा भाव दिए लागब ना, तो बूढ़ा और हमारा खपड़ी सवार हो जाई है। हाँ? तुम्हारा ए बहिनी, ना हम बूढ़ा के अपने कौनो टेंशन दी और ना हम कौनो टेंशन ली। हाँ, देखा नानिन का, देखा, या समियर एकदम निधर के बैठी हैं, जैसे एका कौनो चीज की परी परवाह हइये नाहीं ना। सबके सरसों काटी उठी, दाई उठी, घर में धई उठी, और हमरे अबहीं खेतन में परी बा, तब इन्हन के कौनो चिंता नाहीं ना। बस खाली उहै बनाई लिए, खाई लिए, गोबर पाथ लिए, नहाई छाँट लिए, मेकअप कइ लिए, बस गली गली झुझु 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 झुझु, जैसे कुकुरिया दिना भर यह दुआरी से वही दुआरी, वही दुआरी से वही दुआरी, वैसे एन्हन तीनों होइ गए हैं। दिन भर एन्हन के गोड़ घर में नाहीं टिकत, इनके घरे से वनके घरे, वनके घरे से वनके घरे, ये घर दुआरिया दिए कह दिया। अरे हे नानी लोग, ई बतावा, इहे पंचायती हुए बैठ के कि औरो कौनो काम धंधा कौनो फिकिर ब्या? अरे मोरी माई हो, बूढ़ा कब आए के पहुँच गई रे दखिनाही, अपने सब देखइ ना पाए। हाँ ना जीजी, जहाँ जात ही वहीं त हवा हवाई अस पहुँची जात ही। अरे चटकिलिया, तोरे घरे कौनो काम धंधा नाई ना, हाँ? दिन भर नानी के, ये नहीं नानी लगे लगे बैठी रहत ही तू। अरे बूढ़ा, हम का का बैठती हऊ? बोले खुआ अपने पतोहियन का बोला, हम का बोलती हऊ? हम तो यही कहीं जाती रहन, देखन बैठी रही तीनों जनी, हमहू बैठी गयन। हाँ, सतियारी हइये है, कुछ करे धरे खाइए ना, ना तोहरे सब जनी का, तो बैठी जाबू हइये। ए बूढ़ा, अपने उन्हीं पतोहियन का बोला, हम का ना बोली, जानी कि ना? ए नहीं तो। ये ना का नानी लोगन का हम बोला बना, अब ले आओ सोटा, और लगाओ दू दू बिया, तब इनके तीनों जनी के दिमाग होए, एकरे पहले दिमाग ना खुले। मने सबके सरसों कटी गई, दाई उठी, घर में लाई के सब धई लिहिन, हमरे अबहीं खेतन में परी बा, तब तो है सबका कौनो परी परवाह नाई ने। कल्ले में उठ के तीनों जनी चल के हंसिया उठाई लिया, आ जाए सरसैया काटी डरावा, नाई अब्बे उठाओ डंडा, काट डराओ तीनों जनी के, का जान लियो, हाँ? अरे अम्मा, अबहीं सरसैया हरियरिन बा, तिनची करियर हुआई दिया, पाकाई दिया, तब काटा जाए। ने सबका सरसों कटी गई, दाई उठी, घर में लाई लाई सब धई लिहिन, अबहीं तोहर कच्ची नी ब्याई। कहाँ ना जे तू वहीं जाके बोरिया बिछाए आवा, अब वहीं झरी जाए, जब पाक के लइहाई जाए, झरी जाए, तब जाए उठाई लाए। का करे काटबू? जानी ना, तीन का तीनों जनी बौराई गए है। इहे मोटकी, इहे मोटकी बा सबके मुखिया। से बड़ी बड़का हुआ, लेकिन सबसे ज्यादा ई गोबर गाड़िया सब बा। यही जाती, इन्हों बिगड़ जाती हैं। देखा अम्मा, सब कुछ कहा करा, लेकिन ई चीज हमका जिन कहा करा कि हमरे जाति क्यों बर्बाद होत बा। हाँ, ई कहा कि हमसे ज्यादा तेज इनके दोनों जनी हैं, जौन चीज हम ना जानत हुआ, वका इनके दोनों जनी जानत ही होई हैं। आए हैं बड़ी हमारी जाति काई के चला, जब हमारी जाति बिगड़त ही है तो जब हम टहलिया करी तो काहे ना हमार टहलिया देख देख करती तीन दोनों जनी। करत तो हई, जैसे तू पटियाती करती है, हई मस करती, वैसे रहू दोनों जनी करती है। कल्ले में उठा तीनों जनी, और जाए के सरसैया काट डरावा। अब बिहान ना परसों ट्रैक्टर बलवाए के सरसों दमाए के, अब परसों घरे सरसों आए जाए चाही, नहीं फिर जान लियो भदरा उतार लिए तीनों जनी के। जबले सरसों कटी ना जाए आज, तबले तोहरे तीनों जनी खाना पीना, नाश्ता पानी सब एकदम बंद। हाँ? अरे अम्मा, जब खाबा पीबे न करा त कहाँ से हमरे सबके ताकतिया रहे, कैसे काटब सरसैया तोहार? काटा भर का खाए है हो, इतना दिन से खाती है, कम खाए है हो, उतना खाए है, चल के काटा। अब जब काट लियाबू, कुल काट के दाई के घरे सरसों लाके धई दियाबू, तब खाए के मिले। जात है ट्रैक्टर वाले के जनाई दिए बाजे, अब परसों ट्रैक्टर खेते में खड़ा हो जाए, वही हिसाब से जाए जाए फटाफट सरसों काट के झुरवा के फिट करा। और देखा बहिनी, अब की हमार माई बीमार होइ गई रही, नैहरे काव चली गई, ये सब जनी एकदम मनमानी होइ गई। सबले पहिले हमरे खेती होती रही, सबले पहिले हमरे बोई जात रहा, सबले पहिले कटत रहा, तवन हुआ देखा बहिनी, सबका कटी गा, हमार वही खड़ाई बा। आज ना तीनों जनी सरसों काट डराई ना, तो इनके तीनों जनी हम काट डराऊ। घबरात काहे है? अही रे मोरी माई हो, बड़की जीजी, चला जीजी, हंसिया उठाई लिया, यही इतने भलाई बा, ना फिर जान लिया, बूढ़ा पारा गरमई बा। कुल त ठीक बा बहिनी, बुढ़िया खाए के ना दे, उहे सगरा जहमती बा। चला बहिनी, काट यही सरसैया, नहीं बिना खाए जियरा बचे ना। अच्छा है जीजी, उ कुल त ठीक है बाटे, बूढ़ा कहत नहीं है तीन का तीनों जनी जागो उहाँ काटे, तो खानवा के बनाए? अरे बहिनी, तू ना जानती का, कटिया पिटिया के दिन में बूढ़े खाना बनावा थी। चला काटा तीनों जनी, बूढ़ा बे बनाई है खाना वाना। पता ना जीजी, अबहीं हम बूढ़ा अम्मा के हाथे खाना कभो खाए ना है, हमरे आगे कभो बनाए ना है। हाँ, तो अब तीन तीन जनी होई गए, नहीं हमारा बूढ़ा ना बनौती। नहीं, जब हम अकेल रहती रहन है, तब जब कटिया पिटिया के दिन आवे, तो हम जाई बहरे बहरे करे, अम्मा खाना वाना बनावत रही। अरे, वो मस्त दाल बनावत रही ना, बढ़िया हींग डाई दिए, खटाई डाई दिए, मिर्चा डाई के छौंक दिए, दाली दुल्हा डाई दिए, एकदम मजा आ जात रही खाए में। अबहीं वैसे बनावत हिन। देखियो, दाल वाल बनाई है बहुत फर्स्ट क्लास। जीजी, जब खाना पीना बनवाइन का नाई ना, खाना पीना अम्मा बनाई है, तो कवन टेंशन बा? चलो तीनों जनी काटा जाए हाली हाली, काट के गिरा दिया जाए एक दिन में। अरे मोरी माई हो, वही निहारी बा, बड़े बड़े बहा जाए, गदहवा कहे केतना पानी। हाँ, नहीं तो। मने अबहीं खेते में हाली ना है, कहत हू हाली हाली चला काट के वाला गिराई दे। तो मुरई गाजर या उखाड़ लेबू झट से। अरे हमार टीएम ही लागे, मेहनत ही लागे। ए बड़की जिज्जी हे, चटकीला जिज्जी के नाय कह दिया तू, चला कह दिया कटाई लिए। हाँ, चटकीला कही बहिनी, चटकीला खिया कुछ करवाई नाय गए रहन, न सरसों कटावे गए रहन, न दमावे गए रहन, न चना कटावे गए रहन, न धनिया कटावे गए रहन। त का चटकीला सुनिहै? चटकीला त खुदे अपन काट पीट के कुल धई लिहिन अकेले। बतावा जीजी, अकेले होई के कुल सपार लिही, अबहीं अपने सबके पारा बा। तोहरे दुनो जनी जाती, तोहरे दुनो जनी, तोहरे दुनो जनी हमार हैमस करत ही ज्यादा, नहीं त हमरे केतना करत, तब बढ़िया सब काम होई जाए सबसे पहिले। झूठ है ना बोला जीजी, हमरे सब ना हैमस करी, सगरा हैमस तुहिन करत ही जानी, तू ज्यादा पटिएती चूर होई जात ही। अच्छा हाँ हाँ ठीक बा, बस करा, बात खतम करा यहीं जानी। ए चटकीला बहिनी, कहत हई कि चलती बहिनी हमार सरसैया कटवाई लेती। अब ये सीजन में तो तोहरे ना कुछ काटे पीटे बा, लेकिन हाँ गौहा थइये बा ना, तू चला हमार सरसैया कटाई लिया, हम तोहर गौहा कटवाई लिया। चला सही बा बहिनी, अकेले हइयो भाई, आ अकेले केतना दिन में कटबे करब, जाते जीजी सरसों कटाई दियब, आ तीनों जनी घेरा के लेके जाब गहूँ कटवाओ, हमरो काम बनी गवा। हाँ हाँ जीजी, काहे ना, काहे ना कटाई दियब, चला चला तोहार कटाई दी, और सरसों हमार गहूँ कटवाई लिए जाई। हाँ हाँ कटवाई लिए चटकीला बहिनी, ओकरी ताई तू ना परेशान हो, टेंशन ना लिया। ओ ही रे मोरी मैया रे मैया, देखा दिहा बड़की जीजी, पूरी सरसैया एक वरिया से वलरि गई बाटे, कैसे एका काटा जाए? तब कहत हई बहिनी, जैसे सरसैया वलर गे बा कुल, वैसे चल अपने सब यही तरह वलर वलर सोई जावा जाए। अब संझा होए तो भाग चला जाए घरे। अच्छा, आ जब घरे चलबू, बूढ़ा पूछिहैं, त काव कहबू? कहिहैं केतना काटी सरसैया, त काव जवाब दियबू जीजी? अरे कह दिया जाए, काटे हई, थोड़ा थार बचा बा और कुल काट दिहे हई। अरे जीजी, ऐसे झूठ ना बोला कि पकड़े जाए पे बूढ़ा कुटबौ करे। बूढ़ा का खेतवा ना देखे अइहैं का? देखिहैं कहूँ कटई नाहीं ना तो और भदरा उतार लेइहैं। अरे चुप रहा तू बहिनी, इतनी दूर खेत बाटे, इतनी दूर बूढ़ा देखे अइहैं भला? लेकिन जीजी एक बात तो बाटे, ई तोहार सरसों बहुत खराब मेर गिरी बा, एका काटे में बड़ी मेहनत लागी जाए। तो तोहार कहे का मतलब बा चटकीला, का कहे चाहत है? इन्ना काटी सरसैया ऐसे ही खेतवा में सराई दी? नाही जीजी, मने काटा, अब तोहार अनाज हुए, तू कटबू ना त करबू का? मुला जीजी जाने रहू, अगर 1 बीघा सरसों तोहार हम कटाउब, त 2 बीघा गोहूँ तुमसे कटवाउब, का जाने रहू। अरे मोरी मैया रे मैया, ये ना कई चालाकी देखा बहिनी, काहे 2 बीघा कटाउब, काहे 2 बीघा गोहूँ कटाउब, एका बतावा हमका तो। हे चटकीला, अगर हमरे सरसैया से ज्यादा तोहार गोहूँ गिरा रहे तब? तो का जीजी, हमार गोहूँ गिरा उरा ना है, ना जानी, एकदम बढ़िया स्टैंडर्ड खड़ा बा। ठीक बा, उ तो पाड़े फरुआरे में जब अइहैं तब पता ही चले। लेकिन बहिनी, ये से कौनो उ ना हुआ कि तू 1 बीघा सरसों कटाउबू, तोहार 2 बीघा गोहूँ कटाउब। 1 बीघा हमरे सब कटवाउब, जानी। हे, ई बतावा चटकीला, पिछली दइया सरसैया कटवाए रही हूँ, ये से ज्यादा तोहार सरसैया वलरी रही, तो हमरे सब नाहीं कटाए रहन है। अब बोला। ओ, लेकिन बहिनी, हमार आधा ही बीघा रही, तोहार 1 बीघा बा। अरे, तो ऐसे का हुआ था? हमरे तीन जनी है, तू अकेल है, जानियो। बहुत कटबू, दू पहटा कटबू, तीन पहटा कटबू। देखा चटकीला बहिनी, चल के कटावा इज्जत से, और जैसे कटवाए रहबू, वैसे हमरे सब तोहरे में कटवाउब, जानियो। चला फिर ठीक बा जीजी, जब आई गई तब तो कटवावा इनका परे। ए ललकी दखिनाही, बहुत ज्यादा नखरा करती है ना चटकीलियो, टेंशन ना ले, कटावे दे इनसे सरसैया कटाई लिए, तब जब इनके गोहूँ काटे के बारी आए तब इनका बतावा जाए। हम जीजी, इनके हर साल सरसों गिरी परी रहत है, हमरे सब कटाई थी तो ना, अब हमार गिरी बा अब की, तो अब की नखरा करती हैं। चला बहिनी, कौनो खान सरसैया कटवाई, काट वाट के छुट्टी करी, बूढ़ा से जीव छूटे ना, बूढ़ा हमरे सबका जिए ना देइहैं। का बताई बहिनी, हर महीना फेशियल वेशियल कराए एकदम टना टना रहती रहन। लागत बा बहिनी यही सरसों के गोहूँ कटाई में मुँह एकदम झाँसी जाए, करिया होई जाए। वैसे बहिनी हर साल कटिया मुँह बानर होई जात है, इतना घाम लागत बहिनी कि मुँह वह एकदम जैसे करिया भूज भाटा होई जात है, चीन्ह ही ना मिलत कि हमरे सब होई। अब की बहिनी हमरे नैहरे बियाह परि गवा बाटे, अब वही लास्ट अप्रैलवा में हइयो बा बहिनी, 25 के बाद, 26-27 में। अगर सरसों गोहूँ काटी दाई बहिनी, तब हाथ गोड़ मुँह सब कुछ करिया होई जाए। अब अगर ना काटब बहिनी, तब सबके काट दाई छुट्टी होई जाए, हमार अकेले बचा रहे, तब ट्रैक्टरवा ना मिले। आ कौन पता बहिनी पानी वानी बरसे लागे, तो हमार कुल गोहूँ सरसैया नास होई जाए। का करी बहिनी, कुछ समझ में ना आवत बाय। देखा जीजी, ना बिना गोहूँ काटे चले, और ना नैहरवा जाए बिना चले। काहे से बियाह परा बाटे, और जैसे हमरे नैहरे तीनों जनी बलउआ रहत है, वैसे तोहरे नैहरे तीनों जनी बलउआ होए। हाँ जीजी, हमरे सब चलबे, टेंशन ना लिया। हम तो कहत हई कि जवन टोपिया खरीदे है तीनों जनी, उ कहिया कामे आए? बढ़िया चश्मा लगाई लिया आँखी में, टोपी लगाई लिया मूड़े में, घाम ही न लागे, न घाम लागे, न मुँह करिया होए। हाँ, सही कहत है ललकी दखिनाही, उहे चल लगाई लिया जाए, तवने मुँह न करिया होए, हथवा गोड़वा न करिया होए। लिया, अब सही होइगा बहिनी, अब लगाए लिहन टोपी चश्मा, अब आराम से जेतना मन कहे ओतना सरसों काटी, कौनो टेंशन नाहीं ने। अरे जीजी, खाली वही मुड़वा में तो टोपिया लगाए हो, हथवा में घाम लागत बा, मुँहा में घाम लागत बा, पिठिया में घाम लागत बा। करिया तो वैसे होई जाबू। लिया बहिनी, ई चटकीलिया चाहबे नाहीं करत कि हमरे सब गोरहर रही, ई तो चाहबे करत है कि हमरे सब एक गेहूं का टाइम करिया होई जाई, सरसई का टाइम। कहो बहिनी, वीडियो देखे वाली, पूरे गेहूं सरसैया काट के करिया होई जाब हम। और तू बहिनी कटाए लिया जा तू हमारो सरसैया, जैसे आपन काट दाँत धई लियो सब जनी। हाँ, दुइ चार जनी चली और तू तीन जल्दी जल्दी काटी जात बस। नहीं बहिनी, मुँह हमार करिया होई जाए, तब कौने मुँहे हम नैहरे जाबे? मुहवा करिया होई है सरसों की कटाई मा, औ गेहूं की कटाई मा ना। कि मुहवा करिया होई है सरसों की कटाई मा, औ गेहूं के मड़ाई मा ना। सब तो ठीक है बा जीजी, लेकिन बूढ़ा ना भली है। अगर बूढ़ा चाहती तो मनई लगवाए के कटवाए सकत रही, लेकिन बूढ़ा कटवाइहैं ना। भवानी परे जाए, हमहू बनावत रहन, खवावत रहन, चूल्हा चौका करत रहन, घामे आवत छुट्टी पाए रहत रहन, लेकिन अब की बुढ़िया हमहू धई के रियति देहे बाई कि जा सरसों कटावा। एक तो बहिनी कबो खेते बारी में काम धंधा करेन धरे नाहीं है, हमार एकदम हालत खराब होइ जात बा। अबहीं एक्का मुट्ठी सरसों नाहीं काटेन बहिनी, अंगुरी पहिले काट के बैठी गएन। राम देखात है बहिनी, हंसिया हमरे हाथे में आई जाए, बस जान लिया तुरंत उद्घाटन होइ जात है। कहूँ कनुई अंगुरी कट जाए, कहूँ बिचली कट जाए, कहूँ हथवे कट जाए, कुछ ना कुछ जरूर होइ जाए बहिनी। लगता है, लगता है सरसों की कटाई मार डालेगी। लगता है, लगता है सरसों की कटाई मार डालेगी। सरसों कटा के हो, सरसों कटा के बुढ़िया माई मार डालेगी। लगता है, लगता है सरसों की कटाई मार डालेगी। सरसों कटा के हो, सरसों कटा के बुढ़िया माई मार डालेगी। लगता है, लगता है सरसों की कटाई मार डालेगी। और जवन कुछ बचे उ औंघाई मार डालेगी। हाँ बहिनी, का जानी कवन दिन होई गवा बाटे, ना बहिनी रतिये सोए नींदिया पूर हुए, ना दिने सोए नींदिया पूर हुए। रतिया भई बहिनी सोई, चाहे दिना भई सोई, हमार तो औंघाइये नाहीं पूरी होत है। आज तो बहिनी सरसों वरसों काट के जाबे, आज तो और ना आँखी खुले। चाहे बहिनी हमें केहू काट डरावे, तबो ना हम जागब, जवन मेर सोई जाबे आज। जो बड़की जिज्जी, हम तो चाहे केतना थकी रही जिज्जी, अगर हमरे खटिया के लगे केहू खड़ा होइ जाए आइके, तो पट्ट दे हमार आँखें खुल जाए। बहुत सही दखिनहा, ऐसे कुकुर निंदिया मनई सोवइन का चाही, ताकि कौनो घटना दुर्घटना हुए तो मनई जाग जाए। आज चुप रहा तू बहिनी, हमरे औंघाई लाग जाए तो हम घटना ना दुर्घटना, चाहे घर लूट उठे, चाहे केहू मर्डर होइ जाए, हमरे कौनो फर्क ही नाहीं पड़त। ऐसे तो जिज्जी हमहू ओन्हन बिचवा ऐसा मेर सोई जाई जिज्जी, ऐसा मेर सोई जाई कि हमार अखिये न खुले सबेरवा 7-8 बजे ले। अरे ललका बहिनी, तोहार बूढ़ा बुढ़ऊ ना कुछ बोलत रहे का? 7-8 बजे सोए सोए उठती रही हो? बोले कहत हो चटकीला जिज्जी, रोज हमार बूढ़ा बुढ़ऊ हमका गरियावे, लेकिन यह काने सुनी वह काने निकार दी। काव करी, जब आदत सुधराइए नाहीं ना, तब काव करबे करी, काव करबे करी बहिनी? केतना कोशिश करी कि सबेरवा उठी जाई, अखिया खुली जाए, लेकिन जब कहाँ अखिया खुले हमार। अच्छा हे बतला जिन, काटे रहा, काटे रहा, नहीं अगर बूढ़ा कौनो भरोसा नाहीं ना, वही आयु सकथिन। अब आई जइहें बहिना, देख लेइहें तो कहिहें लिया डांट फटकार के लेके आएन सरसों काटे के ताई, तो अब बैठ बैठ हियाँ बतलात हईन। अहे जिज्जी, अम्मा बतिया नाहीं ध्यान बा का? का कहे रही ही? का कहे रही बहिनी? सरसों काटे कहे रही, सरसों काटत हई, जौन कटे कटे, नाहीं बिहान कटे। नाहीं जिज्जी, अम्मा का कहे हई कि जबले सरसों पूरी कटे ना, तबले तोहरे सबका खाना पीना बंद। तो बतावा जिज्जी, इतना मेहनत कइके चला जाए, अब खाना पीना बंद होइ जाए, तो कवन फायदा? कैसे जिया जाए, कैसे सरसैया काटा जाए? अरे हाँ रे दखिनाही, हम तो भुलाइन गई रहन है, वही चक्कर में हम एकदम ढील पड़ी है कि थोड़ बहुत आज काटा जाए, थोड़ बहुत बिहान परसों अपन कटे 3-4 दिन में। लेकिन बहिनी, ई नाहीं हमारा ध्यान रहा कि जबले सरसैया ना काटा जाए, तबले बुढ़िया खाना वाई ना दे। बड़ी जीव का आफत बा बहिनी, काटी तौ गाती, ना काटी तौ गाती। काटब बहिनी तब थका लाग जाए, ना काटब बहिनी त खाना वही ना मिले। ऐसे अच्छा बा बहिनी, चली हाली हाली काट ली, काट वाट के छुट्टी पाई हमहू, तौने घर में बेसन वेसन लगाए के बैठी, तीन चार गो अरहर होइ जाए बियाह वाले। हाँ बहिनी, ना वहूँ सरसों काट के ऐसे मुँह करिया कइके चली जाब तो हमरे नैहरे वाले ना हमें चीन्ह पइहैं। हाँ?